कैसन इन्हने कुल खाए भी दुगनाए है, कैसन इन्हने उठा ना करत हैं, हैं? खात ना है, आज खवात ना है, का तो है सबके, हैं? तो सब कवन मलपुआ दे, चुनी ना दे, चोकर ना दे। ये मम्मी कैसन हमार इहो बकरिया पोछिया हिलावत बा, इहो हिलावत बा, का बात है आज? हाँ, ई तो गाभिन रहल है। ई कैसन रे, कैसन पोछ हिलावत है? हाँ? अरे मोरी माई, तब रतिया भर बोलत रहल का हो? ये बहिनी, हमरे घरे मनसेधुओ ना हन, के के लेके भेजी इन्हा, हाँ? इनकर बहिनिया ओथा टाइम रहल है, 2-4, 10 दिना औरो ना रुक सकलू है कि हमार मनसेधुआ आइ गल होत, तो कम से कम ले ओथा के लेवैया ले जइया तो आ जाते न, आय? तहार बतावा, हम केकरे लगे जाई? केहू के लगे अइसन व्यवहारो ना बनाए बाई कि हम केहू के लगे जाई। व्यवहार तो बनैले है, लेकिन व्यवहार तो हम केहू के सुनले ना है, के हमार के कैसे सुनी? जाई देखे, चाहो था बूढ़ा के लगवा जाई देखे, अपने पोतवन के भेजली। चलत है देखी, हो जन गीता चाची है, उन्हीं के लगे जात है। एकदम देखी भाई, ना सुनिहन तो हमें इमली कभो भेंट होबे करी। चला देखी। अरे कहाँ गईल हउआ? नाय कहत हो चाह पानी धरी। आय 8 बजल आय, अब दतुन कइके बैठी रहब। अब एकर पता नाहीं हो कहाँ हो। सबेरा ई मोबाइल छिनार जवन होइ गईल है ना, ई सबके बर्बाद कइ दे ई मोबाइल, चाहे जवन नाहीं तवन कइ नाहीं। आय, ए दुल्हनिया, अरे ना, कहत चाह पानी लइके आई। का अम्मा, का बनाई? का बनाई? चाह बन गई? नहीं बैठा। भाई, जब तू कुछ बताउते ना हो तो का बनाई देई? जब बताइबू तब तो बनाइब। पहले चाय हमें बनाई दे, दूध रखल हवा, दूध आला 1 लीटर। अच्छा। और सेवई बनाई दे, और पहले चाय हमें को रख दे, तो ओकरे बाद सेवई बनाई दे। अच्छा। और मटरे के पूड़ी बनाई दे। अच्छा। सेवई मटरे के पूड़ी और सुरने के भाजी बनाई दे। अब बनाई दे, दिन भर सब खाई जो। और का करे का? अच्छा, ठीक है, चलो फिर बनाए। हाँ, जो मोबाइल ले टिपते रही हैं। तोहर गदेला हन कौनो? ले, पता नहीं इनके कौन दिक्कत होइ गयो तब। कौन गदेलवा, कौन काम आई गेल तोहर? अरे अम्मा, उ हमार बकरिया बोलत रहल है, तैसे देखावे के रहल है। देखावे के रहल? अपन अपन जमाई भेजबू कमाए बदे, का हमारे के लड़किया फिर इनका लड़किया स्कूले गल हो गई। अरे अम्मा, इतना सबेरा का झूठ बोलत हऊ? कोचिंग कराला। कोचिंग करत है? तब का? तो अच्छा, अपने बुढ़ऊ के भेज देबू? बुढ़ऊ हमार बकरी लग जाइए, तोरे लाज ना लगा तो ना डाँड़े मेड़े लेके जाए, हाथ गोड़ तोड़े। अरे तई से भेज देले थे हमार बकरी एक सबेरे से। तोहार बकरी है, तू लेके जा, फायदा लेबू तू, और नोट बेचबू तू। तू भुलाई गयो का, जब तू उनके घरा गए रहो, कमवा लगा रहा तो हम कहे भी ना। अरे बहनी, नहीं सुन। हमरो कमवा लगा रहा, हमरो बकरिया रही है, ते नहु कहीं ना अपने आदमी के ना, नाही टाइम ना है उनके लगे। हाँ। जात हन बजारे न जइहें। हाँ, तो हमार टाइमो ना है। पहली बात, हमार लड़का कोचिंग गल बाटे, अब बुढ़ऊ मार गई डाँड़े मेड़े हाथ गोड़ तोड़े। अरे नाही अम्मा, तैसे भेज दे का, अरे का कभो आमे इमली भेटा न होई। अरे डॉक्टर बोलवाइ ले, अब तो डॉक्टर एक एक से फैला है। नाही, उ कुल हमार बकरी ऐसन ना है ना, हमार ले जाए के रहल तनी सा, हमरे मन इहो ना कॉलेज की 4 दिना रुक गल होत, त कम से कम आई गल होत, त अपन ले गल तो उही लागे सोचे चाहत रहा ना, जब हमार बुढ़ा गए रही, ये गोरू चौका रखले हो, त मनसेधू घरे रह जाई, कब मेहरारू उठी, कब भैंस उठी, कब गैया उठी, कब बकरिया उठी, तो एक जने को रोके के चाही ना, सबकर मनी ऑर्डर कमा लू, तब जा कमा। ई ना जाए दे। नोट गठिया वालू। जाए देबू कि ना जाए देबू? नहीं, हमार बुढ़ऊ ना दे, हाथ गोड़ तोड़ा जइहे त के ओना हगाई मुताई, के उनका धोई कचारी? ई ना जाए देबू ना? नहीं। जब तो लगाव रखे हो तू तब मनई जाए दे। ये बहन का लगाव ना रखे है तो काई के? हाँ? जब हमारा बकरिया भई रही ऐसे तो ये है चिमिर्ची, ये सब बहुत बोला है हमार, जब अम्मा हमार गए रहीन तो हमहू याद करीला, के कैसे करत बा वैसे हमहू करी थे। अरे बपर करत ही ने हो। तब का? जब अम्मा हमार गइन तो तू ऐंठ के उन्हें भगाई दू, नाहीं हमरे घरे ना केहू जाए, केहू खाली नाहीं बा, हमार मनसेधू बजारे जात हन। अच्छा, जा, जा देखा गौवा में और केहू होई। कौन चाय बना के लिया? हाँ, चाय। केहू जाए जिन दू। नाहीं, हम जाए ना दे, पागल हो, कोचिंग हम गाला हुआ, तनकर बोकरा लेके जाए डाँड़े मेड़े। बोकरी रही है, फायदा बेची है, ये फायदा लई है, ये। जा, बुढ़ऊ के भेजबू कि ना भेजबू? नहीं, हमार बुढ़ऊ हाथ गोड़ तोड़ा जाइए, कहाँ डाँड़े मेड़े तो है, बतिया। हाँ, तो पिंगल जिन पादा। हाँ, तब जा। पिंगल हमरे सामने पादू जिन, आऊ तू कौनो चीज भी दुख हमरे हाँ, चला जिन दू हमें। तो हम बताई। सब भेड़ मुती, एक भेड़ न मुती तो ना हुए। इनके लाज ना लगा ताटे। हमरे बुढ़ऊ डाँड़े मेड़े ले जाते रहा, कतो गिरा पड़ा, हाथ गोड़ तोड़ा, तो चला बुढ़ाई दा, हम चली लेके उन्हें ढोई। हाँ? लाज ना लागत रंडी के, बोकरा बदे आइन है कहे। अरे भगवान, इतना दिन निकल गल हो, अब वहीं की नींद खुलल है। चलिए, अच्छा, ये देखी कहाँ गइली न जाने। का हो, तई से वह डब्बा में पानी भर दू, तई से निपटी आई। कहाँ गइलू? भरले आइला पानी सबेरे का, हम जाते गोबर पाथा। अच्छा ठीक है, तब हम चल जाते लेके। ठीक है, चल जा, हम गोबर पाथे जाते। हे देवर हे, तोहई से एक काम रहल भैया। का हो, का काम हो? एक हमार काम कर देबा? अरे सीधा सीधा बोला, का इतना चोन्हरात हऊ? अब कैसे तोहा बताई? अरे कैसे बताई का, जैसे बताई जाला वैसे बतावा। अरे यार, का गला अरे हथवा जिन रखा हमार शरीरिया भाई। ई ना कहत, अब बताई तो कहबा कि भौजी मजाक करत है। नाही, तू बतावा तब। सवेरे टाइम हम तक कुल्ला लगल हो, जब मैदाने के तो हूँ जौन हो सवेरे सवेरे। ठीक है, कह लिहा, लेकिन चला हमारे बाथरूम में बैठ लिहा। हाँ। और तैसे हमार बकरी गरम रह, देखावे के रहन। बकरी गरम है? हाँ, बोलत रहन, रात से बोलत है, जाना। तो ई ना तो बकरी गरम है तो कौनो लड़कन के लेके भेज देलो तू, अब हम तोहार बकरी लेके जा। मोर भैया का हमारे चार दिन में आ जा रहे, कबो तो हम काम दे देबा। मान ला, ठीक, हम तोहार बकरी लेके चल जाब। कल के गांव पुर वाले कहिहैं कि एकर का कौन कही हो, हम तो एक झगड़ाऊ है, हम चाहे सबका जिभिया उपार ले चल रहे। चला अच्छा, तब ऐसन करा। हाँ। हम जाते कुल्ला मैदान कई के आवत है मुँह धोई के। हाँ। और तई चाय और नाश्ता बनाई के रखले रहा, बस वह तोरे के यहाँ चाय नाश्ता करब और बकरी तोहार लेके जाब। चला ठीक है। ठीक है? ठीक है। चला अच्छा, हम आवत है। चला। ठीक है, अच्छा, ये भुला जिन भैया, मोर भैया, चलिया तो हाँ, जौन कहबा तवन दे देबा, बना के खियाऊ देबा। चला तब, जवन चाहब तवन देबू? हाँ, जवन कहबा तवन दे देबा। चला तब तो तोहार बकरी लेके चली जा। चला ठीक है। अरे भौजाई हो, दे देबू का भल। अब हम जाते कुल्ला मैदान कर, बकरी ले जाके पहले कुल्ला मैदान कर ले, तब चाय लेके। बस। तब कब्बा का गोबर पाथा गल लाली, इतना घाम लगत बा कि का बताई। ई जनात बा कि कुआर बाटे, जैसे जनात बा सावठुआ बाटे, भादो जेठ बैसाख के इतना घाम लगत बाटे। गोबर पाथते पाथते कहाँ गइलन भाई, गोबर कुल्ला मैदान ना आवे गइलन का? ए, का हो? आ, ई लोटवा रख दे, तई हाथ मुँह धोए, हाँ? ई कहाँ तनी तू धोआवा के जात है यार? तई हम जात है ना। हाँ। वही विजयवा बोलौले सा कुछ काम से। विजयवा पे का तू के बोलौले सा हरजइवा? रहल होई कौनो काम धंधा। तोर ये काम भौजाइन के छिनराए बदे जाए बदे। अरे तोहरे लाज शरम ना लगत का हो? जेकरे शरम ओकर फूटल करम, कैसे शरम करी हो? अरे अपने आदमी से ना, तोहू अगर केहू को बोला लेबू त का करबू, छिनराबू? काम दूसरे का भतार थोड़ी बोला लेबू। अरे ओकर घरे आदमी जनवा नान का कर जाबा ओकरे घरे? अरे आदमी जनवा नान त अड़ोसी पड़ोसी त के होई? अड़ोसी पड़ोसी से का लेवा देवा के? आई लाल बेचारी सवेरे। कौनो काम है तू इससे? अब हमें ना बतौले से, काले से तई चली आया। हो सकेला ओकर बुढ़िया के तबीयत खराब हो। हाँ, कुछ भी हो। जा, अच्छा, ठीक है, ठीक है, हम जाते हैं, अब आवत है, हाँ? जल्दी आए, हम खाना अरे, हम गए हो आए, हाँ। चला, ठीक है, इन गाँव भरे के पूरा ठीका ले ले हर, का बताई, हमारे दुनिया ना, सबका घरे घरे कतो उनका भैंस देखी, तो कतो उनकर गैया देखी, तो कतो उनकर माई बेराम बाई, तो कतो उनके बिटिया बेटा के स्कूल पहुँचावे बा। चला, कैले का दिन भगवान है, सबका कैले रही है, तो हमारो बिटिया बेटा कहीं सुखी रही है। ए बकरिया हम का एक अरे ए भैया। का हो भौजी? हाँ, वही, वही, वही। उ तो 4 महीना गाभिन हा। ई 4 महीना गाभिन हा? हाँ, उ ना ले जाए के रहा। अरे, हम हई ले जाए के रहा। खड़ी रह, खड़ी रह, खड़ी रह। उठ, उठा, उठा। देखा था, ए भैया, त देखा था कि था बोला। उठा, उठा। ये देखा, बोला था। ना, गरम तो हो। हाँ? देखा, पोछ हिलावत तो हो। हाँ, तो मोर भैया लेहे जा, हला 60 रुपया जाना। दा। 60 रुपया लेहे रहा। और दे दे ना मनिहन तो 50 छापा लगा ले हा, फिर हम आई तो तोहार दे देबा, ठीक चला, है? ठीक है, ठीक। आवत है ना तो हम अपन दारू गांजा में ले ले हा। कैसे दारू गांजा में? आवत है ना एक शीशी देवा देतो हा। अरे तो जवन काले आऊ न देबू का? अरे वह दरुइया के बतिया रहल ना। अच्छा। ओहो गेले का? कैसन चाहलू तू सबसे का हाल हो चाची? अब हाँ सिमो तोहे बतावाला। ये देखा। ये चाची जाए तो जी तोहरे दुआरे गए, तू ना गलू का हमारा था, क्यों ना सुनी का? अरे, तो जंगल के छिनार है, तोके के ना मिली? तू ना जंगल के छिनार है? तोके के ना मिली रे? तू तो नदी तिराहा के छिनार है। हई नदी तिराहा, लेकिन तोरी ना, ना हई रे। तोरे बतिया हम लेके जात हई, पट दे लेके हम वो जावत हई बहन। तै मोर भैया ले जा, जाना। ले, अरे, हट, हमार गदेला हो, कौनो ना है, ना हम भेजी। भगवान करा, भवानी माई, दुर्गा माई करा, रुक जाती। कैसा आशा तो हो जाता है, कम से कम ठंडी भर चाहे का। चलत है देखी, बिचारू लेता गइले ना, का देई ओन्हे हम। चला यार, सुत गेलू का? हाँ। ये सीमा, ये सीमा। का अम्मा? अरे यहाँ बा। का भलो? तू आदमी फ्री धरे हो का, उ बाहर खड़वा के घरे जाए बदी? मतलब? ओकर बोकरी लेके जात रहा। बकरी? हाँ, लेके जात रहल वैसे खेत में बकरी धनवा लेके गई ना है? हाँ। अरे मोरी माई रे माई, फुकौना कदम करे, बुढ़िया के तबीयत खराब हउए। हम कहत कि हम आवत ही घूम के गाँव घूमे गलन। अरे देखत ही वो दाँत चिल्लाए, बकरी खिंचलाए, का? तोहार आदमी बड़ा छेड़ना है का? जब देखा तब, अब देखा वही ओकरा घरे रहले पूछो बाबू। बतावा, आज बकरी के ले करत हन त काल ओहू के अरे करता ही हाल रे, तोके ना मालूम है। तोर अखिया पट कइ के जाला। अपने मसेदुक ना जाए दे बहिनी। ए बहिनी, तोहार आदमी दूसरे हिसाब के मेहरारू बा। हमहू सुन ले ना, सुन ले, ओकर नेचर ना सही है। नेचर सही ना हो। आज बकरी के बहाने बोलावे, आज आवा कौनो बहाने बोलावे। अरे, जहाँ चाहला तहाँ भेजला। हाँ, तो बहिनी बताई के जात है। बंद हो का, खुला नहीं है? ए अम्मा, हम नाहीं जानत रहली, लेकिन अब हमार पट्टी खुल गइल, आवत उनका चाउर छाटब। ऊ बड़ी छिनार, देखबू अगले बगले देवरन खत्म लेके मौज मस्ती करत रही, हरदम कुछ ना कुछ बोलत रही। उधर ना दाल गलत है, अब आइल है हमरे हम अपन बेटवा ना जाए दे, हम कहे कोचिंग गइल, बुढ़ऊ काम कर रंडा ना ले जाऊ, हमरे बुढ़ऊ हाथ गोड़ तोड़वा के गइबू मुतइबू तो धोइबू। हमार आदमी खुद छिनरा, जहाँ मेहरारू देखी वही नौकिया ले। मतलब वही मेहरारू के वो सटल रहाला ना तोर आदमिया। आवत है, आवत है ना, फुकौनू हमसे ना खुश रहा। कूट कूट के भूसी छोड़ा जो कर पनिया ढीला कइ दे, जइबा न करी केहू मेरी के लगे। गोजिया डाल के हम बताई दी, हम जात है। नहीं पागल भाई, तो बताई, आवा फुकौनू, आवा आज, आवा हम बैठे थे, बात तोहरे चौरे छाटब, तो भगवती को चले फुकौनू। का हो? का हो? चबोकन कमाई। अरे तो फुकौनू नहीं तो बोला का है? का बड़ा पालिश लगावत है? बड़ा चोन्हरात के हुआ आजकल। कहाँ आ गईला? खुश होके आ गईला? और रंडीवा के यहाँ से, हर जइवा के यहाँ से? अरे तो तनी, आ गईला मरा के? अरे तई सीधा से बोल तू। सीधा से ना बोलो, उछाल बाज है, छिनार है, रंडी है एकदम। के कहत रहा? के पूरा गाँव भर बदनाम हुआ। केहू के उधर ना मुल्ला फंसौला तो हम मुल्ला फंसौला। अरे ओकर बकरी खड़ी रहल है। आज बकरी खड़ी रहल, काल ऊ खड़ी रही, आज बकरी के शकुन दिवाला, काल ओके शकुन दिवाई बा। ई सोच ले, ई तोका शरम ना लगत है? ये तोरा लाज ना लगत है? जैसे कैंची की ना कड़कड़ कड़कड़ चले, जुबान चलत तो। अरे ठेकानो न लगत तोरे घरे हमार। ई सोच ले, नहीं बोलो तो इको फायदा उठाओ तो जइबा, जइबा करे किया? अच्छा महारानी न जा, ठीक हो? कवा जी हमसे ना खुश रहला, का की कर लो ओकरे के खुश करे? ए भैया। का हो भौजी? का भयल बकरिया था भाई? हाँ, तीन फर धनाई ले। अच्छा, अच्छा। तू आवा, दू फर तहू ले ला। अरे का ए दीदी, का बोलत रहा था? दरान का तू बोलत हऊ? तोरा शरम ना लगत है? ना के ऊ मिलल गाँव भरे का देवर तो हमार आदमी मिलल। अब हमरा आदमी से, आय? अरे तनी कुछ बनवाइबू? तनी से का गलत था, लेके चल गन का? अरे हमारो आदमी रहिहन, कब कौनो काम रही नहीं, नहीं, हम तोहरे आदमी से ना जरूरत, हमरे पास आवत हन का, कब भगवाई? नहीं, हम बहुत ऐसा सुन ले हन त का गला, लगत हम गरियावा, का ऐसा लगत? गरियावत ना आइला, जवन ई ना, तहन ने चरवा। भुला गेलू का? परता ले ना रहना, गल रहना कंपनी। हाँ। आ हमार आदमी तो खेत जोतवावत रहा, तोरे हेंगा पे बैठल रहल। आ तू भुला गेलू? तोहार आदमी शौक के मारे हेंगा पे बैठल रहल। ई ना शौक के मारे बैठल रहा। देखला दे, तोहरा दादा, हम तो कही तोहरा आदमी शौक के मारे ले गेल रहल। आई ललू पालिश लगा के गइलू है। तो हम का तो केहू ना मिलत रहल, केहू नमक ना छिनत रहल। हमारा जवान रहल कि अथा बैठ अरे, जैतू यहाँ से। अब फोन लगाई कान है? केका फोन लगाईबू? ओ नहीं के। अरे, उ का उखाड़ ले, फुकौना छिनरवा मेहरी का अपने संभारी ना पावत, अब चला, अच्छा, ऐसा ना, ना, तू नहीं भैया, ना समझा जा। जा, हम आवत। फुकौनू, तू झगड़ा लगा लगा के हमरे दुआर भाग जाने, लोटवा लोटवा मारा मुझे। करे यहाँ से भाग जा। आज जगह ही पता ही। हाँ, हाँ, ठीक है, हम आवत। कहाँ जात है? अब आवत है, तोहार कर्तव्य इतना बाकी, कचकचा जी बाबू। आवा, हमरा इस तरह की ठेकान लग जा, हमरा गाँव भुला गेलू का? अब भुला गेलू का? तो का कर लेबू? चला, ठीक का कर लेबू? हम का अरे, का तू हमरे झगड़ा कइले है रे? खेल, खेल भाई, तो आयो था, का खेले है रे? का खेले है? देखत रहे अपने पत्तरा में से बैठ के। हमारा हम दू चक्कर आइलू है सास पर, तो हम ना देखत है का? अपने हम पत्तरा में से बैठ के देखत है। हाँ, तो तू तो भरमा के लेके गइलू, अपना फायदा ले गइलू है। हाँ, अरे पप्पा रे, अरे पप्पा रे। देखा, बच्ची बनी बात है, मुस्कियात है। मुस्कियात है, अरे रोई का? तोके तो बकरी तय गाभिन होत, तोर बकरी गाभिन होत, हमने रोई का रे? मैं कहा थे वाह, देखा मुस्कियात क्या होत है, उ तो मुस्कियाबे करी। ए, अम्मा, चला खाना वाना खाबू का? हाँ, चला खाना ले, खाना ना खाई दे। आई रही है लड़ा, चढ़ के लड़ा, चोरों घर चोरी भी करत, सीना चोरी भी करत। अरे बड़ी है, कान। सौरवाई बा, जानू। ई देश का भतार फसावाला। कादे खड़ी होके बतियावल कर, जानू, कादे खड़ी हवा के ना, हाँ, तो कादे खड़ी हवा। हाँ, तोहरे हाथ, तोहरे सब अम्मा। ई आई तो बाऊ, क्या? ना खड़ी हो सहूर, ना डोलक सहूर, ना बोलक सहूर। तोरे खड़ी हो सहूर हो ना, हाँ, तब तबे कुकुर बिलार ना छोड़ते तोके ना, हाँ, मनई कुकुर बिलार। हमरा बानर ना छोड़े रहा। हाँ, चल गुजारी ना, चल मरी रही, नट्टी ना, नट्टी ना। तोरे के बानर ना छोड़े रहल, हाँ? तोके तो सारे ना छोड़े से। ए, नहीं ना। बानर के जमाई से जानी चिपरियावी है भैया, है भैया। हमरा भतर लगे तो मार लोटा लोटा फाड़ दिया। दाँत